मतलब क्या तरीका है ये मोहतरमा? आपने अपने ही आदमी के एक हाथ और दोनों पैर तोड़ डाले हैं बेचारे के। तोड़ा तो तोड़ा, उसको बताओ आधे रास्ते में छोड़ के आप घर चली गई। आपकी अंतरात्मा कैसे गवाही दे सकती है ऐसा काम करने के लिए? ये जघन्य अपराध है। हम आपके ऊपर अटेम्प्ट टू मर्डर का केस लगाएंगे। और अब पहली बार होगा इस गांव में कि किसी महिला को आजीवन कारावास की सजा होगी। हम छोड़ेंगे नहीं, ना, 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 कौनो सूरत बनती नहीं छोड़ने लायक। आपने मतलब कौनो गुंजाइश छोड़ा ही नहीं। अपने ही आदमी, बताओ, बेचारे को एक हाथ से लूला होइ गया, दोनों पैर से लंगड़ा होइ गया, रात भर बेचारा, बताओ, पड़ा रहा रास्ते में। उ तो हम गश्त पे निकले थे तो पहचान लिया आदमी को, लेकर चले आए, नहीं तो सुबेरे तक तो मर ही गया होता। हैं? ये कोई तरीका है? मानवता एकदम खतम होइ गई है। हाँ साहब, मने कौनो बात हुए, अच्छा खासा जवान जहिल आदमी, बताओ, दोनों गोड़ तूर डारिन, हाथ तूर डारिन, अपाहिज बनाए देहिन बेचारे का। सजा तो मिलहिन का चाही साहब, बराबर मिले के चाही एकदम। अब यन्हे उ सजा मिले के चाही कि गाँव में कौनो मेहरारू एहमे करम करबे न करे। अरे पहिले यनहु क सुन लियो, काव किहिन नहा जाए, तब इनका हाथ गोड़ टूट है, जानो? ऐसा ही तू सजा ना दे पाइबो हमें। हमहू देखी कैसे सजा देत हो। हम ये टरियन पर बैठ के जात हन अपने घरे, ये नीचे रहे, हम ऊपर हन, हमार लाग गए आँख, यानी क्या कान्हे पे एक ठो मेहरारू मूड़ धई के सोई गए। उ ना जागे, यह नाते ये 400 किलोमीटर दूर चला गए लइके हमें। हम सोवत रहि गए, सबेर होइ गए। उ जब ना जाग जात मेहररुआ, तो न जानी कहाँ जाए के ये रुकते। ई बर्दाश्त करे लायक बात हुए? बताओ हमें, एक मेहरारू अगर इनके कान्हे अपन मूड़ धई के सोई जाए, तो ये भुलाए जाए कि हमरे मेहरारू लड़के हमें साथे हैं। यह मेर में बक्से वाला काम नहीं कह रहे, जितना ये कह रहे, उतना ये पाइन। और हम इनका गोड़ हाथ तूरे हन, तो न हम पाल लिया, तू ना महन पर बीचे में। जवन करनी कह रहे, ओकर मुकम्मल सजा नहीं मिल गया है। अब तोरे सब बीचे में ना आओ। ना, ना, मनफैला, उ तब ठीक है कि जैसे दूसर मेहरारू कान्हे पर मुँह धइ के सोइ गए, तो मन है तू मार पीट दिहु, लेकिन ये रहिया में छोड़ के जाब तो ज्यादा गलत होइ गए ना। जैसे बेचारू के गोड़ टूट है, हाथ टूट है, अब वही मेर में ना अधमरा कइ के रस्ता में छोड़ के घरे चली गई, ई तो नाहीं बर्दाश्त करे भरे है ना। यह चीज ये ज्यादा कष्ट है हमरे लोग का। ना, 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 वह पीछे राज है, तू सब जान नाहीं पायो वही। या सब पहिले इनके हम खाली एक ठो हथवे तूरे रहन, जौने पर यहाँ कन्हवा दे के सोई रही मेहररुआ। जब ये रस्तवा में आए है, इनका फोन आए है, तब जान पान है असली माजरा हम। ठीक है, तब जब माजरा जान पान तो उनके दुनो गोड़ो तूर दिहन। यानी कई कौनो करनी बक्सा लायक हइये ना ये, हमरे ऐसा है कि ये नहीं झेलित बाय कौनो मेर के। ये बहुत दर घटिया और नीच आदमी है। ठीक है, जहाँ मेहरारू देख ले, तहाँ भुला जाते हैं कि इनका बियाह गवन बा है, इनके लड़के बच्चे हैं, घर द्वार है। ठीक है, तब यही नाते इनका ही करनी बा है। तोरे सब मामला मना पड़ो, हम क्या हमने पर सुलझ गया, ठीक है? ना, ना साहब, ई बर्दाश्त नाहीं है हमरे। हमहूँ आदमी हुई, हमहूँ करब केस, और ई मामला इनसे हमार पीछा छोड़ाओ, कौनो ना कौनो मेर के। हम अब जिए नाहीं चाहित, एकदम जिंदगी से हमार आत्मा तिरपित होइ गया है। अब हम संन्यास लेवा चाहित है, इनसे पीछा छोड़ा दो हमार। नाहीं पांड़े, ई गलत समय हुए पीछा छोड़ावे वाला। जैसे गोड़वा दुनो टूट है, हथवा टूट है, तब ऐसे हालत में अबहीं 4-6 महीना, 8 महीना चुप रहो। जानो, कम से कम तोहार सेवा बर्दाश्त हो जाई, खाना पीना मिल जाई। नाहीं खटिया पे बैठबो, वही कुल तोहे करे के है। तब 4-6 महीना तक चुपचाप अपन जवन जैसा है, तवन तस बिता लियो। हमार कहा मान लियो, ओकरे बाद का कुल कार्रवाई नहीं है, तू बाझो, है ना? हाँ, ये बात तो सही कह रहे हैं पंडित जी। ऐसा है कि तुम 4-6 महीने, 8 महीने, जब तक तुम्हारा प्लास्टर व्लास्टर नहीं कट जाता है, तब तक तो भाई ऐसे बिताओ किस तरीके से, ठीक है? उसके बाद देखा जाएगा क्या कर सकते हैं।